कोई हो भैया? कोई है हो? के हो भैया? अरे भैया, जय राम भैया। बाबू, बाबू, जय राम। का बाबू, और बढ़िया है? बस बढ़िया, अपन बताओ, का हाल है? हमरो ठीक है भैया, बढ़िया है। बस यही में कुल घर में कुरिया में बाझन, खेते पाती में, और का करी? अच्छा, अच्छा। हाँ। अरे सुरेंद्र भैया का शादी करे लायक होइगा है। हमरे भैया के शादी? हाँ। हाँ भैया, करबे तो हन अपने भैया के शादी। अच्छा, अच्छा, तो हाँ। हमसे कहत रही, कोई लड़का लड़का हुआ नजर में तो बताओ। हाँ। हम कहेन चलो कमलेश भैया से मिली आई, देख ली उनके भाई। हाँ, नहीं तो अब का करे भैया, जुग जमाना खराब है। सोची थे कि अपने भैया के छोटकने कई डारी शादी। हाँ, निपटाए डारो। हाँ, अब ओकर पढ़े लिखे में नहीं मन लागत है ज्यादा, तो हम कहेन भैया अब घर गृहस्थी अपन संभाले, का करबो। हाँ, कराए तो दो। है कोई तोहार हित व्यवहारी हो? हाँ, एक जने है, पूछत रहे हमसे। उनके बिटिया ही? हाँ, हाँ, तो हमसे पूछत रहे। हाँ। तो मने का दान दहेज कुछ बताओ, का लेबो? अरे मांग जांच दान दहेज का हो? हाँ। कवन चीज मांगी भैया, भगवान के दिया हुआ कुछ है। हाँ, वो तो है, सब कुछ है हमारे पास। घर है। हाँ, अब का, अब देखो, पार्सलिया आए रहा जने, हमरे भैया के बिहावा करे खरती, तो वह अपन 1 लाख रुपया तिलक दे रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। और मोटरसाइकिल दे रहे। हाँ। घरा भरे का अंगूठी दे रहे सोने के। अच्छा, अच्छा। और पूरे घरा भरे कपड़ा देत रहे। हाँ। और मने तमन जौन फल फलदान होत है, अच्छा, अच्छा। उ सब देत रहे। हाँ। और अब और हम का मांगी भैया, इससे ज्यादा जवन दई पइहैं। इससे ज्यादा? हाँ, तवन कह दियो दई दिहैं, और मांगे के हमें कुछ नहीं है। मांग तो लियो सबे, अब कहा तो कि इससे ज्यादा दई नहीं भैया, अतना तो बाकी रखायो है अब। अतना दियत रहे हमरे भैया के बिहावा मा, हाँ। इससे ज्यादा जवन दई पइहैं वो तोरे हित व्यवहारी, तवन दई दिहैं। अब इससे ज्यादा क्यों का दे पाई अब तुम्हें? अरे। जितना तू बताई दिहो बाटे, उतना तो सुन के बेहोश हो जइहैं। चलो, अपन खेतवा तो देखेबो कुछ की हाँ, हाँ, चलो दिखाई थे खेतवा तो, वह देखो, तमाम गन्ना, गोहूँ सब बोआ है भैया खेतवा में। क्या बताए थे भैया ना, हाँ। ई कुल गन्नवा, अच्छा, ई गोहुआ, ई सब खेतवा, हाँ, ई सब पेड़ पल्लो सब हमरे हुए भैया। अच्छा, अच्छा। का करी, पेड़ो पल्लो लगाए जरूर होत है। आवत है का, ई तार वाला? हाँ, अब सब तार वार बांधे के व्यवस्था करे के पड़ता, का करी। अरे जान लो भैया, अरे कि मतलब एमा फसल बहुत बढ़िया होत है। हाँ, खेतवा कौन है? इतना है खेतवा ही खाली? नहीं, हाँ। ई गन्नवा हुए पूरा। सही। अव्वा हुआ। कहाँ? देखियो, हाँ। 15-20 किलोमीटर तक जहाँ तक तोहार निगाह जात है ना, ये सब गेहूँ गन्ना जितना प्लाट है, ये सब हमरे हुए है। अच्छा, अच्छा, वह हुआ, जहाँ वह हुआ। हाँ, पूरा सब बताता है, वह देनी चकल की लीख नांग का है। हाँ, वह पक्की वह जांघा जोत सुतुहीपुर के बीच में जहाँ है नहीं, हाँ, हाँ, हाँ। वो सब खेत अपने हुए भैया। अरे रे। वैसे कही थे। हाँ, हाँ। फेंकत तो नहीं हो? ना, मने फेंके लायक हम तो का लागे थे बाबू, हम का कर फेंक के? बस एका जान लियो, एका जान लियो कि तोहार जौन हित व्यवहारी हैं, हाँ, हाँ, हाँ। उनका बियाह सस्ता में बैठा जाता, अगर हमरे भाई के साथे कह दिया तो। अब ई जान लियो भैया, हाँ। कि तोहार भाई हमारे आए थे ना, इसी रंडुए मर जाए इसे। रंडुए मर जाए? हाँ, शादी होई ना ओकर। मने हमारे भाईवा काहे रंडुए मर जाए हो? अब तू जितना लंबा लंबा बहावत हो यार, उतना नहीं बहावे चाहिए। और ए, जितना मांग रहे हो बाटे। कि अब तुमका का बताई? हाँ। ऐसे ज्यादा दिए वाले हमें दान दहेज पर हैं। अच्छा। एका जान ले, उ कहाते कहते, "भैया, मोटरसाइकिलिया तो लेबे करबे।" तै तुतलाए के बोलत है। तुतलात है? हाँ। भचका तो कुछ करता नहीं है? नहीं, खाली तुतलात है तनी भर। अच्छा, अच्छा, और अच्छा। कहाते कि और दारू शराब तो नहीं पियत है? अरे, दारू शराब लड़कियां हुए, कब्बो कदार तनिक तुनिक चीख लियत है, बाकी पियत उयत नहीं है। चीख लियत है। हाँ। जुआ उआ तो नहीं खेलते हैं? नहीं, जुआ उआ नहीं खेलत है, लेकिन ये है कि जब खेलत हैं तो कब्बो हार जात हैं, कब्बो जीत जात हैं, पैसा बहुत कमात है। अच्छा। हाँ भाई, हमरे कुछ कमी नहीं है। सब कमीवा तू बतावत हो, अपने कहा तो कोनो कमी नहीं है। अरे भैया, कुछ नहीं कमी है, कुछ नहीं कमी है बाबू। हाँ। हमरे भाई में तनी भर कमी ना भैया। अच्छा। तू का करे आए के खेतों में यहाँ भैया भैया करते? ये भाई तोहार हुए? हाँ भैया, ये है हमार भाई हुए। देखते ना, सोना घतन है या, बिल्कुल देखो, चम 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 जैसे सोना चमकत है। ई ते हो भैया? ई ते हो? हाँ। का एके मतलब है, ई के हुए पूछत है, तुतलात है तनी भर ना। तुतलात है। के हुए? हाँ। ई भैया, आप नात बात होई, रिश्तेदार होई, कोई इनके हित व्यवहारी में कोनो लड़की है, हाँ। तो वह शादी के बाद चलत रहा तोहरे। हमले? हाँ, हाँ। पाला दी, अरे, पाला अरे, दी, अरे, पाला दी। अरे, बस, बस, भारान परत है। ए भैया, हाँ? बेटा, हमार बिहावा जल्दी कराए दियो। चुप रहो, बिहावा इनके करा का कहत है? अरे, कहत है कि हमार थदिया करा दो, थदिया मतलब ये कहे सदिया करा दो, तुतलाए के बोलत है। अच्छा, अच्छा, तनी हाँ। हम कम समझ पाई, तुतलात है तो। हाँ, तू चुप रहो। हम कुछू ना लेबे, चाहे हमार वैसे बिहावा कराए दियो। कुछू ना लेबो, तोहर वैसे बिहावा कराए दी। हमार वैसे बिहावा कराए दियो। का कहत है? अरे, कहत है कि हम दान दहेज कुछू ना लेबे। हाँ। हमें खाली वैसे मेहररुए चाहिए, हमार बियाहवा कराए दियो, ये बररा जाते में। हाँ। अरे तू चलो, हमरे लोग के बात होत है, लेन देन के बात में तू छोट लोग ना पड़ो, हम लोग करबे जानो। और तुमका कहना कि चुप रहो, तब तू बोलब कोनो जरूरी रहा तुहैं? तो पहनावता। तू पहनाउर का? चलो घरे, काम देखो। अरे, नसान उसान कुछ तो नहीं, नहीं, नसान नहीं है, कब्बो नहीं। दाई घला? दिने में यहाँ पी के चला आवत है। नसान उसान, अरे, लड़कियाँ हुए, बौंगिया, सौंगिया चलत हैं। जाना तो मॉडल है आजकल के, यह तरीका है। अच्छा, अच्छा। हाँ, तो लड़कवा तो देख ही लियो। लड़कवा तो देख लिया ना, और धन्य हो जौन गया। बतायन, हाँ। जौन बतायन तुका, हाँ। 1 लाख रुपया नगद तिलक, हाँ। और घरा भरे का सोने का अंगूठी, हाँ। घर भरे का कपड़ा, हाँ। और मोटरसाइकिल, हाँ। और जौन एहसे ज्यादा जौन दे पइहें तोहरी बेवहारी, तौन देवा दियो, शादी पक्का जान लियो। हाँ। हाँ। यही लड़कवा के? हाँ, यही के। भाई वो कमरे। यही लड़कवा के तो कोई टूटही मोटरसाइकिल ना दिए। का कहत हो? तुतलात है, भचकत बाटे, दारू पियत है, कौन एकरे अंदर ऊ है? अरे यार, धन्य होइ गन देख के तो। घिउ के लड्डू टेढ़े बेड़ का करबे भैया? अपन भाई बतावे को थोड़ी जाबो तू। अरे तो लड़किया कहीं नहीं मेरे के लायक। भाई का बियाह होई ना, अभी जाने रहे हो। का हमरे भाई के बियाह ना होई? बिल्कुल ना होई। जाओ, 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 तोरे घर 50 जने आए हैं, जाओ, जाओ। हमरे भाई के बियाह ना होई, सोना घत हमार भाई आए हैं बड़का, बियाह ना होई, बियाह ना होई, कहते तोरे भाई के बियाह ना होई, रंडुआ मर जाई, वो रंडुआ मर जाई। और का हम का बताई अपने भाई के यहाँ का कहन कि दिन में ना पी खा, लेकिन ये ओकर आदत न, आज इनका हम काड़ी डारब, घरे चली थे बताई इनका काड़ी का तब छोड़ब।